खाए के ताईं बुलाए रही हो कि हमार सबके बेइज्जती करे के ताईं बुलाए रही हो? अरे माँ, बेइज्जती करे वाली कौन बात बाय? जौने विधि अपने पतोहन का राखत हो, हम नाहीं जानित है? वह तो कहे ना, कोनो झूठ तो कहे नाहीं है। कौन मेर हम सब अपने पतोहन का यहाँ राखित है? जौन मेर हम सब अपने पतोहन का राखित है ना, उ मेर तू कभू पूरे जिंदगी में यहाँ ना राख पाइबो। जितना मिलजुल के हम सब रहित है, इतना प्रेम से बोलित है अपने पतोहे से, तू कभू ना बोल पाइबो यह मेर अपने पतोहन से। हम तो यह कहबे अंगनू माई कि तू अपने पतोहन के ताईं डाइन है, डाइन। यही था चुपाई मार के चली जाओ यहीं से, और ढेर हमें डाइन वाइन बनावे जरूरत नाहीं है। हाँ, हाँ, जाइत है, हमरे सबके कोनो शौक नाहीं बाढ़ी रही तोहरे मुहारे पावे के ताईं। बलाए रहा तब आएन हा, बलाएन हा, यहाँ हमार सबके बेइज्जती करवावे के ताईं अपने पतोहन के सामने। चलो क्यों ना खाए तो हम अकेले खाए लेबे, खाए भी ना परा रहे बहिनी। बहिनी पेट तो हमार भरी गवा, के सारी ने भतार काटे न हमरे पतोहन के यहाँ झाड़ पर चढ़ावे। अरे बड़की जिज्जी, कंडिया तो बहुत बढ़िया डिजाइन से खड़ियाए हो और बहुत सुन्नर सुन्नर पाथे हो। अरे हाँ बहिनी, अकेले रहनी मजे मजे, एतना मेहनत से पाथेन, फिर खड़ियाएन कुल। अब दुई जनी होई गवा गए है तो आराम से बढ़िया से खूब और डिजाइन से बनावा जाए। चलो फिर हाली से लिहा चलो कंडिया और चूल्हा चौका करा जाए। हाँ, नहीं तो सोचा ना कि 2-4 महीना अपने नई नई देवरानी से कुछ काम धंधा ना करबे, लेकिन का करी बहिनी, अब बूढ़ा का जनता है, बैठे ही नहीं रहती सुतारे, हाँ, नहीं तो कचुआए रहत थी। सोचा ना कि खाना पानी तू करती हो और बहरे के काम लकड़ी कंडा वाला हम करित, लेकिन का करी, अब तुसे ना करवाइब तो बूढ़ा जहाँ जाने रहो कि नरक कइ देहे जीव के। अरे बड़की जिज्जी, हमार कोनो बेइज्जती थोड़े ना है, हम अपने नैहरे में कुल करत रहन, हम ओई मेर के मेहरारू नाई हन कि आई हियाँ सानबू कि हम ई नाई करत हैं, हम ऊ नाई करत हैं, नैहरे में महारानी रहन, यस कुछ नाई है, हम सब काम करत रहन नैहरे में अपने। बस हमें दुख यही बात का है बड़की जिज्जी कि भाई हम नई नवेली हन और देखा तू सासू अम्मा के कब्बो केसुआ की प्रेम से बोल दिया है, जब भाई देखो तब भाई इतना टेढ़ बोलते हैं कि काव कही, यहाँ पर कि ये प्रेम के बोली बोले नाई पौतीन। अरे बहिनी, आज हमार 7-8 साल बियाह होई गवा, ऐसे हमसे बोलत हैं तो का करी, कहूँ मर गयन? और तुहू ऐसे संतोष मान लियो, उनका वही मेर के बोलिया है तो का करबो? सासू अम्मा यह चाहत हैं कि हमारे मलकई चले, यस ना हुए कहूँ कि अपने मन से कह दिया तो हमार मलकैया टूट जाए। उन्हें एक बार बहुत घमंड है कि देखो हमरा पतोहिया सब हमारे कहा करती हैं, ई अपने मन का एक ठो टहल नहीं करती हैं। अपन जो ससुर जी है ना, वो बहुत सीधा साधा है, वो बेचारू तो कब्बो कुछ बोलता ही नहीं है। अरे बहिनी चलो, नहीं तो अम्मा अब चिल्लाए लगी है ना, देखिए अपना सबका घरा में यहाँ तो। हाँ, हाँ, बड़की जिज्जी सही कहियो। देखत हो बहिनी, देखत हो, संझा होई गा, लेकिन ये दोनों पतोहिया ही भितरिया में यहाँ घुसरी, पता नहीं का करती खुसुर खुसुर। अरे पतोहिया रे, पतोहिया। हाँ सासू अम्मा बोलो। जो चाहिए अम्मा बताई दियो। अरे संझा होई गवा, चाय चू कुछ ना मिले, हमें खातिर एक गिलास चाय बनाई दियो। ठीक है अम्मा, चाह बनाई दी था। ई बताओ अम्मा, चाह से थोड़ा और कुछ बनाई देई? जितना भर तुसे कहा ना, उतने भर करो, ढेर नानी ना बनो, है नहीं तो बड़ी आई है मलकिन बनाई आई। अब कहाँ गई मोटकी? आय, वो काहे नहीं आई? अरे अम्मा, वो बाहर झारत ही बड़की जिज्जी। हाँ, हाँ, काहे नहीं? अरे लाली लिपस्टिक लगाए के थुथुन उथुन रंग के बैठा है, आवत होइहैं बेटउआ हमार, तब बताओ सब जनी उन्हें चना के झाड़ पर चढ़ाइबो। हाँ? अरे अम्मा, सजब संवरब तो नीके लागत है, और तुहें तो खुश होए के चाही कि हमार पतोहिया तना सज संवर के रहती हैं। एक बात बताई, अब तू ढेर हमार प्रवचन न सुनाओ, जाओ तू अपन थुथुन उथुन रंग लियो, ओकरे बाद में लाई के हमें चाहवा पियाई दिहो। ठीक है सासू अम्मा, हम सब श्रृंगार कर ली, तो ओकरे बाद में तुम्हें चाय बनाई के पियाई। जाओ सासू अम्मा। अम्मा कहते जाओ तू अपन थुथुन उथुन रंग लियो, हमरे तो बहुत जोर से हंसी आवत है सोच के। उनके मूड़े कोनो भरोसे ना है कि कब कौन मेरे बोली हैं। चलो जल्दी से तैयार हो जाओ जे बड़की जिज्जी, तब ओकरे बाद में बूढ़ा के यहाँ चाय वाय बनाई पियावा जाए। हाँ, हाँ बहिनी, ना तो वो खातिर चिल्लाए लगी हैं। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा के दिन भर बकर बकर करे से ना तो जीव उबिया जात है। तनका कोनो गौनई औनई सुनौते कि मन फ्रेश हुअत। ठीक है बहिनी, सुनाई दीत है। ओ मेरे काले लंबे बाल राजा छूने नहीं दूंगी, ओ मेरे काले लंबे बाल राजा छूने नहीं दूंगी, पानी पे पानी दूंगी पर पीने नहीं दूंगी, हाँ पानी पे पानी दूंगी पर पीने नहीं दूंगी, बोतल की दूंगी मार राजा छूने नहीं दूंगी, हाँ बोतल की दूंगी मार राजा छूने नहीं दूंगी, मेरे काले लंबे बाल राजा छूने नहीं दूंगी। अरे वाह बड़की जिज्जी, बड़ा सुंदर गाना सुनायू। अरे का भवा बड़की जिज्जी, काहे खड़ी हो गयू? नीक के शीशा देखाओ, देखाए नाहीं परत हमार मुँहा। अरे गौनई गावे में है देर होई गवा। चलो हाली से लाली वाली लगा ली, फिर चाय बनाए के देई अम्मा कहियाँ। अरे नानी लोग, इतना देर होई गवा और तोरे सबके थुथुने मइहाँ भाई लाली नाहीं लाग भवा। हाँ? अरे मोरे मैया रे मैया, ई तो सासू अम्मा मुंगरी उंगरी लइके आए गइन। अरे सासू बोर लिहिस। अरे अम्मा, बहुत होइ गवा तहार अत्याचार। कम से कम कहियो तो हमरे मेहरारू भौजाई से प्यार से बोल दीन करो। अरे अम्मा, आज 7-8 साल भौजी का आए होइ गवा, लेकिन केसुआ की कब्बो तू प्रेम से बोली हुआ उनसे? न कब्बो हम कुछ बोली, न भैया कुछ बोले, न बप्पा कुछ बोले। तोहरे मलकई ये घर मा चलत बाय। अरे अम्मा, कबो तुहू अपने पतोहिया से खुशी मन से बोल दीन करा करो, प्रेम से तनिका दुई बात बतुआए लीन करो। अरे अम्मा, अबे में मेहरारू का आए कतना दिन भवा है, 2-4 रोज भवा है, कौन गलती उ कइ दिहिस तू, जौन तू ओकरे मूड़े भरदम चढ़ी रहती, तांडव मचाए रहती है उ? तै हम्मे सिखइबे कि कौन मेर तोहरे मेहरारुअन से बात करी हम? आय, तै सिखइबे? अब आए हो तो अपने मेहरारू का पक्ष लिए, भगवती के लूटू नहीं का, मारब एक मुंगरी तहार 12 मंड फूट जाए। हाँ? बस बहुत होइ गवा है अम्मा, अब तहार अत्याचार ना सहि ना पाई, बताए दीत है। और बियाह कइके ओका लइके आन है, भगाए के ना लइके आन है, तो हमार जिम्मेदारी है कि ओका खुशी राखी, हाँ नाही तो। अब तू बहुत अत्याचार कइ भई है, भौजी के साथे जितना अत्याचार कियो है ना, उतना हम काव कही, लेकिन भैया कुछ नाहीं बोलिन, तो हम कुछ नाहीं बोलेन, लेकिन हमरे मेहरारू के साथे करबो अम्मा, तो अब हम बोलब, अब तहार ना सहि पाइबै। आह, देखो मेहरी का गुलाम भए है ये। ई बताए तो दूसरे घर का आए हैं तो सहइ न परे। ये घर में मलकिन बन के रहिहैं, सास बनिहैं हमारी, ये सब है, मलकई देखइहैं। अरे सासू अम्मा, ये घर में आज हम सब पतुआ हैं, तो कहियो यही घर में तू पतुआ रही हुए, जौन आज मार शासन चलाए है यू। ई बताए दो अम्मा कि कौन हम सब गलती करी थे जौन तू यही मेर के हमरे सबके साथे करती है यू? तनी भरे बाती ताई तू मुंगरी उठाए लियो, इतना तू अत्याचार करे लागी है। अबे 4 दिन का तहार पतुआ हुआ नहीं ना बेली आई, तो उ सजे संवरे ना चले आए तू मुंगरी से मारे ताई। अरे उ सजे संवरे ना, यही उमर में यहाँ माछी हड़ावे, मलछिन बनी रहे। और निकिन जान छोटकन आज बीचे में यहाँ आए के बोल दी, नहीं तो हम सब कबो हिम्मते ना जुटाए पाए कि तुसे बोली। जितना तू शासन चलावत है, अतना शासन नीक नाई है, बताए दीत है। अरे दादा रे दादा, ये घर में ई का हुए लग? अब पतोहन के राज चले? ई बताओ सासू अम्मा, कबो तू तो पतोह बन के आए हो कि पहले से सास बन के आए हो तू, जो यही में शासन चलावती है यू? सब कबो राज नाई चलाई थे, लेकिन तू सुख से हम सबका रहे नाई देती है। जान पड़ते कि तू कबो पतोह रहबे नाई की, पहले से सास बन के आयु है। अरे लव मैरिज किहन तो का कौनो गुनाह कइ दिहन है? आज हमार बाप महतारी दहेज नाई दीन है, तो कौनो बड़ा गुनाह नाई कइ दीन है कि जो तू हमें सबका रहे नाई देती है। कान खोल के सुन लेव अम्मा कि तुहें हमरे भौजाई का मेहरारू कहिया बोले के जरूरत नाई है। तुहें खाली दुई रोटी खाए से मतलब है और कपड़ा लत्ता से मतलब है। ये सब घर द्वार कौन मेर चलावत है, रसोइया कौन मेर देखत है, इनका सबका जिम्मेदारी है। अरे दादा रे दादा, अब दशा देख लियो हमरे बेटउआ के। अरे अपने मेहरारू के ताई महतारी से बाजत बाई भगवती के लूटा। बहुत बदल गयो भैया, अरे इतना बदल गयो ना, तू गिरगिट होइ गयो, गिरगिट यस रंग बदलत हयो। देख ले लव मैरिज के नतीजा की कवन मेर होत बाय। यही के मारा हमें लव मैरिज नाई पसंद रहा बहिनी। देखियो कैसे नाच नचाए दीस हमरे बेटउआ कहिया ई। अरे अम्मा, मानी थे कि ये लव मैरिज किहा रही, इनसे तुम्हें दुख रहा, लेकिन हम कौन लव मैरिज किहा रहन? कब्बो हमो तो नाई तू खुश रही हो। सही तो कहत हैं हमार पतोहिया बूढ़ा। अरे कब्बो तो अहंकार त्याग दिया बुढ़ंचा। हाँ, तहार अहंकार तुहे मारे डारत बा कि हम ये घर के सास होई, हमार मलिकाना है, हम मलकिन हैं ये घर का। जैसे तहार बियाह गवन होई के आवा रहा, मान सम्मान तुहे मिला, ये घर में पतोह बन के आ रही हो, वैसे यह दोनों हुआ, उन्हें यह दोनों का इज्जत कराओ। आय, यस तू मलकिन होई गई है कि पतोहन का इज्जत नहीं करती है। ओहो बुढ़ंचा, ई बताओ, हमार महतारी तोहरे साथे कबो अत्याचार किहिन ना तना, जितना तू करत ही अपने पतोहियन के साथे? हमार बूढ़ा बूढ़ा बहुत सीधा रहे, जब तक जिए है तब तक एक शब्द हम्मे नाई बोले है कब्बो। अरे, जब तोहार सास ससुर अतना मान सम्मान दिहिन तुहैं, तो तू काहे न अपने पतोहन के मान सम्मान दे पउती है? काहे हरदम उनके कुल के नट्टी पे चढ़ी रहती हो? अतना बड़ी कौन गलती कर दियत ही ये दूनों? अरे, हम यही डरान रहत रहन कि ऐस न हो कि इन्हें कुल का बोली डांटी ना तो खोपड़ी पे हमरे चढ़ी जाए। अरे अम्मा, ई भरम ना पालो, तहार पतोहिया बहुत अच्छे घर के हईन, तहार मान सम्मान बहुत करिहैं। तू जतना मान सम्मान उन्हें सबका देबो ना, ओकर चार गुना मान सम्मान तुहैं देहैं। हे दोनों पतोहिया, हमें माफ कर दियो। आज हमार आँख खुली गवा, जौन हमरे आँखिन पर पट्टी बांधी रही ना, आज उघरी गवा। अरे बहनी, आज सब पट्टी उतरी गवा हमरे आँखी पर से कि हम ये घर के सास होई, मलकिन होई, और जौन रोब जमावत रहन बहनी, बहुत बड़ा गलती किहन। अब यही मेर गलती कब्बो ना करब। अरे बहनी, जो हमार बेटवा और बुढ़ऊ तोहरे ना बोले होते बीचे मइहाँ, तो हमार आँख कब्बो ना उघरत। आज हम अपने गलती का एहसास होई गवा, आज हम अपन औकात जान गए कि कब्बो हमहू बहू रहन यही घर के। अरे बहनी, जब हम ये घर में आए रहन, तो हमार सास ससुर हमार बहुत इज्जत किहिन ना, हमें बहुत मान सम्मान मिला रहा। लेकिन बहनी, आज ये सास बने के चक्कर में ना, अपन मलिकाना जनावे के चक्कर में ना, ई कुल हम भुलाए गन और तोहरे सबके साथे बहुत बुरा किहन। कौनो बात नहीं अम्मा, जौन हुई गो तौन हुई गो, लेकिन जितना हम सब मान सम्मान तू देबो ना, उससे चार गुना हम सब तुम्हें मान सम्मान देबो, सेवा करब। पतोहिया, अब हम आपन गलती मान गएन कि हमसे बहुत बड़ी गलती होइ गवा है, और तुहें सबका सास अस नाई, महतारी अस प्यार देबे, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। अरे सासू अम्मा, अब कतना इमोशनल करबो हम सबका, जान गएन कि अब तुहें अपने गलती का एहसास होइ गवा, अब ना रो, बहुत होइ गवा। ये बंधन तो प्यार का बंधन है, ये बंधन तो प्यार बनाओ, इमे नाई घर मा रहे के चाही, प्यार से रहे के चाही कि बाहरी मनई देखे तो खुश हो जाए कि यस परिवार भगवान सबका दिए। तो बहिनी लोग, आप सबका ई वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बतायो। ई वीडियो का पूरा देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।